कहो मलकिन, काहे संकोच करती है, कवन बात है? ओ हे मालिक, 15-20 साल अपने सबके बियाहे को होई गवा, और आज तक कोनो बाल बच्चे नाई भए, तो कैसे पूरा जिंदगी बिना बाल बच्चन के काट डारा जाए? का करी मलकिन, का जानी कितना तहार सुई दवाई कराए डारन, का जानी कितना आपन सुई दवाई कराए डारन। कौनो ऐस डॉक्टर और कौनो ऐस वैद्य नाई बचे, जेकरे हियाँ हम सब गयन ना हुआ, कौनो हॉस्पिटल नाई छूट। अरे मलकिन, जब भगवान के प्रकोप है, तब का कह सका जात है? हाँ, कौनो ऐसे मंदिर मस्जिद कुछ ना बाकी लगाओ है, जहाँ मत्था ना टेका गए हुआ है। मलकिन, संतोख मान लेव, अपने सबके नसीब में संतान नाई लिखा है, तो कहाँ से होइ जइहैं? मलकिन, आधी उमरिया तो बीतिन गए है, आधी ना और बची है, वह मजे मजे पार होइ जाए। ऐसा आसानी से कह दिहो, लेकिन हम टोला मोहल्ला में, गांव समाज में कतना बेइज्जती सहित है, कतना ताना सुनित है, हमरे जीव जानत है। मालिक जे नाई बोले लायक तेउ हमें बाझिन कह के चला जात है। हमें सबके बोली नाई बर्दाश्त होत है। घर के मनई से लेके नात, रिश्तेदार, भाई पटीदार केउ नाई छोड़ते जे हमें ताना बोली ना मारे। ए मलकिन, कहा दियो, ई दुनिया हुआ है। हाँ, दुनिया के मनइन का काम काव है? आखिर हम तुहें कुछ नाई कहित है ना, तो वही संतोख मार लियो। दुनिया में बहुत मनई होइहैं जेकरे बाल बच्चे नाई है, तो कहते नाई जियत है, ऐसा हमहू सब जी जावा जाए। तुहिन बताओ मलकिन, जेकरे औलादा है, ते कौन बहुत सुखी है? हाँ, यहाँ बहुत जन के गौवा में है देखित है कि दरुहा सरफिया औलाद निकरि गए, अउ बिटिया है, बेटवा है, सब मारत है, पीटत है, हाँ, बुढ़ापा नरक करे है। तो बढ़िया है मलकिन, हम सब बेऔलाद हयन, हाँ, कम से कम सुखी तो हयन। सबके गिरहरे एक मेर नाई होते हैं, हाँ, जैसा संस्कार देबो वैसा करिहैं, जानो कि नहीं? तो मालिक, हम लड़का गोद लिया, चाहे जहाँ से लेके आओ। अरे मलकिन, अब ऐसे हम तोहर कहाँ से लड़का लाए के दे दिया, मार जिद बांधे है यू। मालिक, तुम्हें कहूँ से मेहनत करके नाई लावे खाए। हमरे दीदी कहाँ जानत है ना, जौन हुआ अगया वाली है। हाँ, हाँ, जानित है, दो चार लड़के हैं उनके। हमरे दीदी के दो लड़का है, दो बिटिया, और फिर जल्दी महिया भवा है। लड़का अभी 1.5-2 साल के है, तो कहत है कि और लड़के हमरे बड़वार होई गए हैं, ई छोट भरे के हमरे खिसियाई लागत है। दीदी हमरे कहत रही कि लिहा जा बहिनी तुहिन, तोरे को औलादो नाई है, तू बेटवा पाए जाबो और बढ़िया के लालन पालन हो जाए। अरे मलकिन, तहार दीदी तो कहती हैं, उनके घरा वाले रिसियाए तो, और तोहरे जीजा का कहत है, उनका सहमति है? हाँ, हाँ, हमरे जीजा कहते कि ले जाओ, हाँ, अपन जियायो पालो, पढ़ायो लिखायो। जानते हो कितना महंगाई है शहर कहर में, यहाँ चार चार पाँच पाँच लड़कियन का पालब बहुत कठिन है। दीदी हमरे केहू से बताए ना है कि हमें लड़का भय है, हाँ, कैसे सब लड़के बड़वार है, हाँ, और ई 5-7 साल बाद भवा है। हाँ, कहा मानो मालिक, तो चलो चला जाए और हमरे दीदी से ही लड़का वाले आज लिखाए पढ़ाए का है। हाँ, मलकिन, ले आवा जाए, लेकिन लिखा पढ़ी के साथ लेके अइबे, हाँ, नहीं तो पढ़ाई लिखाई तनिका कुछ काबिल हो जाए, बस तोरे दीदी करकच नाते ओका लेके चली जाए अपने घरे। अरे नाई मालिक, दीदी हमार खुदे कही ना तो का करे मांगी है। चलो मलकिन, तैयार हो जाओ, चलो ले आई। अरे मालिक, हमार तैयार का हुआ, हम सबेरे से तैयार हैं। अरे मलकिन, बहुत खुश है आयु, ऐसा हरदम खुश रहा करो। चलो हाली से ले आवा जाए। ये दहिजरा पूतन जौन मजूरवा है, ये टहल ढंग से नाई करते हैं। आज चार रोज से आवत है, लेकिन एक ठो गड़हा खोद के नाई तैयार कर पाए हैं। जइहाँ एक कुदार एहलंग मरिहाँ, एक कुदार ओहलंग मरिहाँ, और 400-500 रुपया लेके चला जइहाँ। जाओ छन्नी गाड़े, हाँ? जब तक पूरा गड़हा खोद ना दे, तब तक हियाँ से हिला ना दियब और एक पैसा ना दियब। आओ कही भैया बहिनी लोग, हमका तो लागत है ना कि दुनिया के सबसे ज्यादा परेशान मेहरारू हमहिन हयन। हाँ? हमरे परेशानी कउनो अंत नाई है बहिनी, एक परेशानी खतम होत है, दूसर परेशानी बहिनी एडवांस में आई जात है। हाँ, इंतजार नाई करे के परत है हम्मे। अरे बहिनी, यहाँ जान जाओ कि जब से हम बियाह कइके हियाँ आएन है, तब से पाँच छह प्रधानी खतम होई गवा, लेकिन अबहीं हमरे हियाँ लैटरिन नाई बन पावा। जाने रहा बहिनी, जय प्रधान हमरे हियाँ के आए, तय प्रधान हमार लैटरिन खाई गए। हाँ? बहुत हाथ जोड़न, गोड़े गिरन, तब जाए के अब की का प्रधानी वही तवान है हमरे यहाँ के लैट्रिन बनवावे ताई। बहिनी मिलत कतना है? 12,000 रुपया। 12,000 में बहिनी का हुए इतने महंगाई में यहाँ? तुहिन सब बताओ, आ? ई बताई दो बहिनी कि 12,000 में तो एक टाली ईटो ना आए। हाँ, तो बताओ कहाँ से बने पूरा लैट्रिन? कि तो बहिनी गड़हा खोदाए के, वही में यहाँ हल जाई और केउ दुई बाल्टी ऊपर से पानी डाल दिए। हाँ? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ओ बड़की जिज्जी। अब कौन आफत आइ गए बहिनी? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का भरे झिनकी, बुढ़िया मर गए का? नहीं बड़की जिज्जी, बूढ़ा इतना जल्दी मरी है, जब तक अपना सबका तार गार न ले हैं। अब का भय रे, तै जब आवती है, तब आंधी बवंडर कुल सथवे लेके आवती है। का आराम आराम से आ करो बहिनी, हाँ, तोहरे आए से हमार बीपी हाई होई जात है। हाँ, वहीं रही ये कोस के लाने, तैसे चिल्लाए लगिन, "बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी।" एक दिन बहिनी हम तोहरे जाती मरब, हाँ, हमार हार्ट अटैक होई जाए तोहरे यही में हैं। ये बड़की जिज्जी जवन खबर लइके आए हैं ना कि बस सुन लेवो तो फुरा तोहरे हार्ट अटैक आइ जाए। हाँ? रहा दे झिनकी, रहा दे बतावे कहिया। अबहीं हमें जिए खाए, अबहीं ना हमरे बेटवा के बियाह भए, ना बिटिया के बियाह भए बहिनी, अबहीं हमें बहुत कुछ निपटावे खाए। जानो कि नाहीं, अपना निपट जाबे तो इन्हें के देखे गदहरवन का हमरे। ए बड़की जिज्जी, बिटिया बेटवा का तो खतरे वाली बतिया ही हुआ है। अरे काव कहती है रे, जवन बतिया हो तवन सही सही बताओ हाली से, काहे त हमार बीपी हाई करे में लागी है रे? ए बड़की जिज्जी तो सुनो, तनका करेजवा पाथर कइके सुनो। ए, कवन बात हुआ रे झिनकी? नहीं तो फुराए आज हम चली जाब, हाली से बताई दे। ए बड़की जिज्जी हे, मझिला जिज्जी जौन है, वो जात है अपने बहिन हिया, जेठ जी का लइका है, अपने बहिन के बेटउआ कहिया गोद लियाए। अरे भक, सही कहती है रे झिनकी? हाँ बड़की जिज्जी, हम अपने काने सुनन है। दोनों जने कोठरिया में बैठा बतुआत रहे और हम खिड़किया काई सुनत रहन। ऐसे वो दोनों जने गए, तैसे हम तोहरे लेके दौरी दौरी आई था बड़की जिज्जी। अरे मोरे बहिनी रे बहिनी, अरे बप्पा रे बप्पा, अतना बड़ा खिलाड़ी निकरे ये दोनों। अरे छोटकी, हम तो सोचत रहन कि मझली के कौनो लड़के बच्चे हइये ना है, तो ओकर हिस्सा वारी जौन है खियत घर दुआर, आधा तहार लड़को ले ले, आधा हमार लड़को ले ले हैं। अरे बड़की जिज्जी, अपने सबके सपना पे यहाँ तो पानी फिर गवा, गोद लियत है लड़कवा, तब तो वो हिस्सेदार होइन जाए। बताओ हाल इनका माई का, अपना लड़का ना पैदा कर पाए तो गई है बहिन का लड़का लावे, अब बहिन का लड़का जियइहैं पलिहैं। तो हमरे सबके लड़का बच्चा हइये ना है, अब बहिन के लड़कन बच्चन का हिस्सा देवइहैं। अरे हमरे सबके बेटवा कहिया अपन बेटवा समझे होतीन। हाँ बड़की जिज्जी, एक बेटवा तोहरे है, एक बेटवा हमरे है, उन्हीं दोनों कहिया अपन बेटवा समझतीन, आधा आधा हिस्सा दे देतीन। हम जरूरी रहा बड़की जिज्जी लड़का पड़का गोद लियतीन है। ए छोटकी, जब लड़कवा के ले यहाँ गोद ले ले हैं, तब तो इनका कुल हिस्सा ओही के नाव होई जाए, तब तो हम सब कायम ना हुअब। ए, त ई बताओ, खबरिया तोर सही है कि ऐसा उड़ता पुड़त लइके आए है यू? नाई, नाई बड़की जिज्जी, 100 टका सही है, झूठ नाई बोली। तो तोहरे विश्वास न है बड़की जिज्जी, तो चलो वही ओरी, पिछुआरे कोरी, आगुआरे कोरी, जहाँ तहार मन कहे तौने ओरी चलो। अब वैसे तो लड़का लइके आवत होइहैं। ठीक बा बहिनी, फिर चल। कितना दिन से हम सब सपना सजाए हैं कि मझिलके देवर के लड़के बच्चे हइये नाई है, उनका हिस्सा बखरा हमरे सबके लड़के पाई जइहैं। हो देखो उनका नानी का, हमरे सबके किए करा पानी फेरे जाती हैं। या मोरी मैया रे मैया, रे बप्पा रे बप्पा, हम तो सोची कि छोटकी मजाक करती है, लेकिन ये मझली तो फुरा है अपने बहिन एक लड़का वाला आए। तो बड़की जिज्जी एकदम सही कहत रहन, हाँ, ले आइन अपने बहिन के लड़कवा। हाँ, अब अपने सबके लड़कन का हिस्सा गए हाथे से। ए मलकिन चलो, हाँ, घरा पहुँचो तो बढ़िया खुश होयो, हाँ, मार रस्तवा में यहाँ खुश भयो नाचे गाए डारती है यू। ए मालिक, ऐसे थोड़ा ना, हाँ, अतना खुशी के दिन है, नात रिश्तेदार टोला मोहल्ला सबका बलइबै। हाँ, हमरे बेटवा भाई है। हाँ, यह जान जाओ कि हो बाकी ना लगाई जका बलाई ना। लड्डू बंटवाई, सठोरा बंटवाई, पैसा बंटवाई, डीजे मंगवाई, बढ़िया नाचब गाइब। हाँ, यह जान जाओ खूब बढ़िया पार्टी करब। अरे मालिक, पूरे गांव के मेहरवन का नचाई, भले ही हमरे कोखी से नाई जन्म लिहिस है, लेकिन आखिर हम अपन बेटवा तो मानन है, तो सब अरमान अपन पूरा करब। चलो मालिक, ओ बिट्टी लगे फोन कइ दियो, कहे तोहरे भौजी के बेटवा भाई है। हाँ, आवे हमार सौरी पार कराए। हाँ, और बढ़िया नियक चार लियाए। कौन मंगिया तवन हम दियब। हाँ, मुचमुचाई बिल्कुल ना करब। अरे ठीक है मालकिन, जतना तुम्हें खुशी मनावे के हो ततना मनाए लिहो, पहले घरा तो पहुँचो। चला हमार भैया, चला अपने घरे चलाए। हमरे भये नंद लाल हो, शुभ घड़ी आयो ननदिया, चांदी के गुजहाना लायो ननदिया, चांदी के गुजहाना लायो ननदिया, हमरे सोने की रिवाज हो, शुभ घड़ी आयो ननदिया, हमरे भये नंद लाल हो, शुभ घड़ी आयो ननदिया। या मोरी मैया रे मैया, देखत है रे झिनकी, एकर ढेड़हवा के अखिया कतनी बड़ी बड़ी है, जैसे ढियाला। हाँ? बड़की जिज्जी हे, अउ एकर बरवा देखो, जैसे भालू का राक्षस का है। हे बड़की जिज्जी हे, एक चीज नहीं देखियो। और झिनकी, हे बड़की जिज्जी हे, ओका हथवा तोहरी खान है। आओ, तै कहा का चाहत बा भतार काटी? अरे कुछ नहीं बड़की जिज्जी, हम ई कहित है, तुसे मैच करत है। हाँ, हमार बराबरी करिहैं ये ढेलऊ, हाँ? उठाए के बहा देबे ने पिछवारे पकड़ टंगरिया। हाँ, हमरे में कबो लगी है। तू चाहे जौन हुए बड़की जिज्जी, लेकिन गए भैंस पानी में। बड़की जिज्जी अब एका पाल ले हैं, और ओकरे बाद में अपन हिस्सा बखरा दे दे। अब आपस सब लड़के, हाँ, एक एक हिस्सा अपन उहे पइहैं। आय भतार काटी घुंघटैया ना, कुछ ज्यादा ही सोच डारती है यू। हाँ, अरे पहले उन्हें घरा तो चलाई दियाओ, आगे काव काव होत हो, ओका तो देखाओ। अगर तू बेटवा ई गोद लिहा होबो, तो एका तू जान लियो कि एका तो हम जिंदा रहाई ना दियाब। हाँ? जिज्जी हे, वह आवत है माई। आवा दियो तब बताई इनका। ए बहिनी, भला हुआ हमरे दीदी का कि हमें बिना औलाद का औलाद वाली कई दिहिन। हाँ, और जाए तो बहिनी अपने छोटकी का और अपने बड़की जिज्जी का देखइबे, बहुत खुश होइहैं सब देख के। लियो बड़की जिज्जी, खिलाइ लो अपने बेटउआ कइहाँ। ए बेटवा हुआ रे, लेके मैं कौन धई? हटा एका हाली से हमरे आगे से। अरे बड़की जिज्जी, एका यही में काहे टंगियाइ लिहू? ये हमरे बहिन के बेटवा हुआ, एका हम गोद लिहन, आज से हमार बेटवा होई गए। हटा हमरे आँखी के सामने से एका। हैं, बहिन के बेटवा हो, गोद लिहिन है नानी। अरे हमार सब के लड़के बा, तहार लड़का बच्चा नाई रहे। आय, तै अपने बहिन का बेटवा उठाए लाइस। आज तक हम सब भेदभाव नाई किहे, यही सोचत रहे कि चलो इनके बाल बच्चे नाई है, तो हमार सबके बाल बच्चे इनके बाल बच्चे हुए, ये भेदभाव ना करिहैं। ओ देखो बड़की जिज्जी, बहिन के बेटवा लइके आई खेलावे ताई। और ताई ना लान है छोटकी, एका हम गोद ले लिहन है, ये हमेशा ताई हमरे लगे होई गवा अब। कहिस रे मझली, तै एका गोद ले लिहिस? का करी बड़की जिज्जी, गोद ना लेई तो, हाँ? गाँव गढ़ी का टोला मोहल्ला के मेहररुआ सब हमें ताना बोली मारत रही, ओकर तू सब बाकी लगावत रही हो। हाँ, मौका मिलता तुहू सब चौका मार देत रही हो। इनिया बझिनिया सुनके हमार करिया छलनी होइ जात रहा। हाँ, कतना हमें दुख होता हम ही जानित है। तू बड़की जिज्जी, तुमसे कहा ना कि गोद लिए गए हैं। हाँ, अब गए भैंस पानी में। ये कहा जियाई पालब, पढ़ाई लिखाई, हाँ, और हिस्सा बखरा सब दियाब। हाँ, कम से कम तहार सबके बोली ताना तो सुनाब। ना भैया, तुका नहवा धोवा दी, तेल काजल लगा दी, नवा नवा कपड़ा पहरा दी, जूता मोजा पहरा दी, और देखैया वाले देख देख तुहैं जराएं। बहिनी, जतना ये सब देख देख जरिहैं, उतना जराइब। बहुत ताना मारे हैं बहिनी, ये सब है। बहिनी, अपने बेटवा का बरही इतना धूमधाम से मनाइब ना कि उतना के धूमधाम से अपने बिटिया बेटवा का बियाह ना करत हुए। हाँ, कारड छपवाइब, हाँ, घर घर कारड बंटवाइब। भतार काटो नाही तो, तू हमरे सबके जरे पे नमक लगाई के जाबो, हाँ? जतना हम सब जरबो, उतने जरइबो। और ना नानी, तू अपने बेटवा के बरही नहीं, तेरही करबो, तेरही। हाँ? है जान हुए रे झिनकी, लेकिन एका जिंदा नाई रहे दिए है। जैसे अपने सबके बेटवा के मूड़ काटे हैं, वैसे एके मूड़ काटा जाए। हाँ बड़की जिज्जी, एकदम सही कहती हो। जब अपने सबके बेटवा का अपन बेटवा नाई समझिन है, हाँ, गई है अपने बहिन के बेटवा के लाई आई है हिस्सा बखरा दिए ताई, तो फिर छोड़ा ना जाए एका। चिंता ना करता है, हम मोटका जिज्जी होई, हमरे इतना खतरनाक दिमाग केहू के है नाई पूरे दुनिया में यहाँ। आजे के आज एका ना हम ठिकाने लगाए देन तो कहू का, हाँ, बिहान के सूरज तो नाहीं देख पाए। हाँ बड़की जिज्जी, हाली से हाली एके खात्मा करो, ना रहे बांस और ना बजे बांसुरी। बहुत उड़ती है ये नानी, इनके पोखरा ना तूरन तो कहिहैं का ये, घबराए ना। वहीं अपने बेटा को नहा धो लाइन, बढ़िया कपड़ा लत्ता पहरा दिहन, तेल लगा दिहन, अब दूध गरमाए हैं, चले निप्पल से पियाए देई। पी लियो भैया, पी लियो। महतारी बने के सुख काव होते बहिनी, आज हम जानेन। अपने भैया खूब बढ़िया से पढ़ाइब लिखाइब, हाँ, होनहार बनाइब, हाँ, इतना काबिल बनाइ दियब कि देखे वाले देखिहैं कि केहू के बेटवा हुआ है। ए मझली, एक बेटवा छोटकी के है, एक बेटवा हमरे है, तो का हुआ दोनों तहार बेटवा नाई रहे? ए बड़की जिज्जी, अगर हमार बेटवा होते ना, तो तू सब ताना ना मारती हम्मै। ए बहिनी, अगर बाय चांस हम सब कहिन दिहन, तो का तोहरे इतना बड़ा घाव लाग गए? देखो छोटका, जेकरे ऊपर बीतत है ना, तेही जानत है। हाँ, दूसरे के देखत मइहाँ नाई लागत कि ये कितना दुखी हैं। तो केहू बस खाली इतना करत है, हाय हाय, गजब होई गा, बहुत बुरा भवा, यही में भगवान का तोहरे साथे नाई करे के चाही। लेकिन जेकरे ऊपर बीतत है ना, तेसे पूछो। हाँ, मार दुखी है, एक दुइ चक्कर हम सब काव कह दिया, वह गांठ बांधे बैठी है यू। काहे ना गांठ बांधी छोटका? हाँ, दोनों जनी कम ताना नाई मारे है यू। अपने अपने लड़के के छुए नाई देत रही। कलवा छोट भरे के रहा ही, लेकिन हमें नाई देत रही। कहत रही, "ना जाओ भैया बझिनिया के लगे, हाँ, ना तो तुम्हें कुछ हो ही जाए।" लेकिन हमें नाई भुला है, बड़की जिज्जी नाई आवे देत रहिन हमरे लगे। अगर नाई भुलानी हुआ तो भुलाई जाओ। अपने बहन के बेटवा लाए हुआ तो दुइ चार रोज अपन शौक पूरा करो, खिलाओ, कुदाओ, खवाओ, पियाओ। ओकरे बाद में अपने बहन खिया ले जाए के का लौटाए दिहो। ए, हमार सबके बेटवा है, अपन बेटवा समझो। का बौरानी है तू, दूसरे के बेटवा लाए के अपने घर में जियावत पालती है? का बड़की जीजी, तहार सबके बेटवा तोहरे सबके काम में आए, हमार बेटवा हमरे काम में आए। हाँ, बस बात खत्म। काहे ना काम में आए? हमार बेटवा लखनऊ में पढ़त है, पढ़ लिख के अफसर हो जाए, हमरो खर्चा देखे, तोहरो खर्चा देखे। जा अपने बहन का बेटवा वापस करके आओ, गोद वोद लिए जरूरत नहीं है। ना ले बड़की जीजी, जौन हम फैसला कइल हन, उ कइल हन। हाँ, हम ओका गोद लेके आए हैं, लिखाए पढ़ाए के, पैसा ना उठाए लान है। अरे रे, ई बतिया नहीं मानत बाय भतार काटी। कही तो बड़की जिज्जी कौनो दिमाग लगा के एका खत्मे कइ दियो। ए मझिला, रिसियान रहन जौन बोल दिहन होए, ओका भुलाए जायो। अब बहिनी गोद लइन लिहियो है, तो जियाओ, पालो, पढ़ाओ, लिखाओ, बढ़िया का काबिल बनाओ। मझिला जिज्जी, जौन हम सब कहन हो छिमा किहो, हाँ, और बढ़िया लाए हो तो जियाओ, पालो, और बड़ा सुंदर लड़कवा हला, ते तनका हमहू खिलाए लेइत। बहिनी, ये दोनों जनी इतना हाली सती सावित्री कहाँ से होई गई? दाल में कुछ जरूर काला है। ओ बड़की जिज्जी, अबहीं तो दोनों जनी यही में बमकत रही हो, अब कहती हो दे दो लड़कवा खिलाई। मझिला, दूसरे घर के लड़का होय बहिनी, और स्वाभाविक रूप से तनका भड़क गया ना और का, और कोनो दुश्मनी थोड़ा ना है। मझली ला खिलाई लड़कवा, जा बड़की जिज्जी भुखान है, पिया दी दूधवा तो वही लागे लियो। ए बहिनी, दुनिया के लड़का हम पाल डारे हैं, दूध पियाए डारे हैं, और एका हम ना पाल पाइबे, हे ला हमें दे। बड़की बड़की जिज्जी, यहीं पियाई दो, कहाँ हुआँ लइके जाती हयू? बहिनी, बहुत जोर गर्मी होत, ले जाइत है जुड़रवा मइहाँ, हाँ, वहीं पियाइब। बड़की जिज्जी, हाली से तू दुधवा लइके चलो, हम जहरो पुड़िया लइके आइत है, और आज एका पिया के काम एके खतम कइ दीन जाए। हाँ, हाँ, हाली से लइके आओ। ए मोरी माई रे माई, बहिनी, ये दोनों जने तहाँ चिल्लात रहीन, कुछ गड़बड़ तो नाई है बहिनी? कहूँ में लड़कवा मार ना डारे ये सब है। इनके सबका पीछा छोड़ब ना, कैसे इनके सबके ऊपर हमें भरोसा नाई है। तो हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो समाप्त होइगा, लेकिन अबही कहानी के अंत नाई भय है। तो आगे कहानी में का होए, एका जाने के लिए इंतजार करो एकरे अगले भाग के। और हमरे ई वीडियो के यहाँ देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। और हमारी वीडियो आप सबका कैस लाग, कमेंट में यहाँ जरूर बतायो। अनीता सिंह बहिनी मुंबई से कमेंट करे हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो।" तो अनीता सिंह बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ई वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए।